मनवा के बतिया बताई कइसे हो, मनवा के बतिया बताई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे। दुई दिन से रूसल पियवा जेवनो न जेवे, दुई दिन से रूसल पियवा जेवनो न जेवे। हमरा के देखेला तो मुँहा फेर लेवे, हमरा के देखेला तो मुँहा फेर लेवे। टूट गइल चूड़िया खनकाई कइसे हो, टूट गइल चूड़िया खनकाई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे। संग मारे तनवा सहेली बोले बोलिया, संग मारे तनवा सहेली बोले बोलिया, लागता कि असो के फीकी रही होलिया, लागता कि असो के फीकी रही होलिया। बाली बा उमिरिया समझाई कइसे हो, बाली बा उमिरिया समझाई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे हो। मनवा के बतिया बताई कइसे हो, मनवा के बतिया बताई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे, पियवा रूसल बाड़े ननदो मनाई कइसे। काव कही ले बहिनी, नैहरे चली जाओ तो आवे के मन नाई कहा, दो चार रोज एकदम राम जाने पता ही नाई चलत। दुइयो रोज में सबके मुँह फूली जात है तौनी पे। मालूम होत है हमरे नाव से पट्टा लिखवाए उठावा कुल कमवा के। जौने में कोयरे भूसे कुल के व्यवस्था कइके गए रहो हैं। आठ बोझ चरी खेते में से लाके काट के मशीनी पे काटेन है, ओका धरे रहन कि खाली हौदी में डार के चलावे के भर रहे। तौने पे सबके सांस फूलत है, वो हौदिया में नाई केउ नाव वाला रहत बहिनी, हौदिया में। अरे बड़की जिज्जी, छहात हू का पेड़वा के तरा? काव कही हो दखिनहा, जब से आ ही नैहरे से राम जाने तब से मन नाई लागत बा कहूँ। अरे हमार जिज्जी, तोहार यहाँ नाई मन लागत रहा, तू रहिउ नाई है तो हमरे सबके मन नाई लागत रहा कहूँ तोहरे बिना। अरे उ तो हइये दखिनहा, हो बैठो। अब इहे एक बात जान लो दखिनहा ना, हमरे अम्मा का तनिको भर मन नाई रहा है भेजे के। कहत रही, "बच्ची आवत हो तो दो चारो रोज नाई रहती हो, ऐसे एक रोज में चली जाती हो।" जितनी मेहरारू आ रही सब, वो वहाँ के फुआ आ रही हैं, वो बड़की दीदी आ रही हैं, तो कहत रही, "आई गई मोटका जेहि क देखो, अरे मोटका बच्ची कितने दिन पे भेंट भे।" अरे काव कहे के बा जिज्जी, तू ऐसे नाई रहे पउतू छुट्टी के मारे, हमरे कलुआ के इम्तिहान चलत बाटे, यही मारे हमें आवे के परा है। आ काव कहो बहिनी, जंजाले में बाझ रहे के परत है। राम जाने ना जाओ तो ठीक रहत है, चल जाओ तो और मोह लागत है, आवे के मन नाई कहत, तू जबरदस्ती आवे के परत है। अरे उ तो हइये है जिज्जी, कहूँ त्योहार ना परे तो हमरे सबका बाधा ना हुए जाए के कहूँ। अच्छा जिज्जी, ई बताओ, जुगरो बहिनी तो आ रही हुई है रखिया बांधे, गई कि हैं ये बहिन? हैं तो बहिनी, आज उन्हों के तैयारी बा जाए के। अरे तो काहे जिज्जी, कही देवा, अगर रहती नाई उनके तो मार देवराना जेठाना हइये ही तीन चार जनी, रहती नाई एक आध 10 रोज तब जाए। न उनके अभिन लड़के पढ़े जाए लायक हैं, छोटवार हैं, तो रहती नाई अभिन। अरे उनके कामे बहिनी नाई कौनो बा, उनके मालिक जाथिन कामे पे, तो अपन उठ रहत ही तो भिनइये उठ के खाना वाना बनाई देथिन, दई देथिन, खाई लेथिन, अपन बानी के जौन रहत है तौन दई देथिन। अब दूसर के उतना थोरो करी भिनइये उठ के। अच्छा ये जिज्जी, काव दिहू है भला उन्हें? के का? अरे वनही जुगरा बहिनी के। काव दिए बहिनी, गहना गुरिया इतना महंग बा, धोती कपड़ा ला रहीन उहे दिहन है। अरे उ तो हइये है जिज्जी, महंगाई तो हइये है। पर साल रहा हमार भैया दिहे रहीन पायल एक ठू, लेकिन अब की कहत रहीन दीदी बहुत खर्चा बाटे, अब की नाई दीन, कपड़वे उन्हों दई दीन और 500 रुपया दई दीन वही पे। आ दखिनहा, लेवे देवे कौन बात ही रहत है, जवन जे खुशी से दई दिए तौन लई लिए। हाँ, बिना मतलब को मुँह नाई फैलावे के चाही, मैं हई चाही, हमें हो चाही। अरे जवन जेकरे रहत है अपने ओतुआ भर ते दियत है। तू का पाई हो जिज्जी? का पाए न बहिनी, तीनों जनी किहाँ गए रहन है और तीनों जनी एक एक ठू धोती दी हैं। आवे लागेन एक ठू अम्मो धरे रही, कहीं हलो लई लो, हम लियत नाई रहन है, लेकिन जबरदस्ती कहत रही, "इतने दिन पे आ है तो एक ठू लई लियो।" अरे जिज्जी, राम जाने तोहार तो बढ़िया बा, तीन भैया हैं तोहरे तो तीन ठू धोतियो पाई हुए, हमरे तो एक्के जनी हैं तो एक्के धोती मिला है। अरे बहिनी, धोतिया मिला तो खर्चो तो लागत है, तीन डिब्बा मिठाई लई गए रहन अलगे अलगे सब जने किहाँ। देखायो नाई जिज्जी, कौन मेर धोतिया पा है उ? अरे देखाई देब, ठीक बा, धोतिया कोनो रद्द नाई बा। काव कही देखी ना है, यहाँ शायद पैसा वैसा क बड़ी सांसत रहा है, इनके नरेगा में काम चलत रहा है, बरसतौ नाते उहो बंद भय बा, तो पैसा वैसा ढेर रहा नाहीं है घरे, तो एक धोती ये लइके आ रही है झिनकू क बप्पा, एक ठो हमहू जौन पाए रहन अपने किहाँ से, हम कहन एक ठो और इन्हें दइ दी, दुइ धोती दइ दिहन है तब। आ जिज्जी, उन्हें धोती दिहे कौन फायदा जब हरदम सूटवे पहिरत ही? अब बहिनी, हम धोतिये दइ दिहेन, सूट अपन पहिरत ही तो अपन खरीद के पहिरे। तू का दिहू अपने नंदिया के? अरे हमार जिज्जी, हमरे नंदर रानी के हाल ही ना कहो। वो अड़ंगा डारे ही, हमें पाव जियब चाही, हमें पाव जियब चाही, दुकान कौन मेर। अरे तो दइ दिहे होतिन, सलोनी के बाप तो कमाबे करत हिन, एक्के नंदी है तोहरे। अब वो जिज्जी बकही दो तो बेकार लागी, सबके घरे कमाई आवत है, केकरे नाई रहत है, सबके घरे खर्चा रहत है, जौने हिसाब से जेकरे कमाई रहत है, वही हिसाब से खर्चा रहत है, लेकिन मनइवा दूसरे के पहिले ताक लेतिन कि उनके ढेर कमाई आवत बा। अब दखिनहा, हमसे का लाल पियर होत हू? तोहार बुढ़ऊ आए रहिन एक रोज, ओनही कहत रहिन कि हमार भैया दुकान के ओने फैक्ट्री में कौनो ऊँचे वहदा प होई गए है, तब कहत रहिन अब तनखइयो बढ़ि जाई ओकर। हमें का मतलब परी बा दूसरे के बात करे के? अरे अब उहे तो, हुआँ पुरुब टोलवा, पच्छू टोलवा, उत्तर टोलवा, दक्षिण टोलवा, कुल टोलवा के मेहररुए कहत ही भतार काटिन कि इनके ढेर कमाई आवत है। अरे अपने घर के कमाई नाई देखती, हमरे घर के कमाई देखत ही। कुलिन का नजरिया हमरे घर ही पर रहत है, बिन हमरे बुढ़ऊ बूढ़ा बीमार भय रही है, 150-150 रुपए के दवाई कराए तब जाए के ठिकानी है, तो खर्चा ऐसे हुआ नहीं जिज्जी, पैसा कहूँ धरा रहत है? हे दखिनहा भाई, गरियायु भर ना, एक टोला तो हमहू है चारों में से कौनो ना कौनो। भाई देखो, उल्टा सीधा ना बोलियो। अरे हमार जिज्जी, रामो राम कहत ही, हम तुहे नाई गरियायन है। नाई, नाई, तू हमें गरियायु नाई पइबू, मोटका क्यों गरिया के निकल जाई? उहे तो जिज्जी हम जानित है। ये भौजी, कहाँ हयू? आओ बहिनी, पछोरवा हई। अच्छा भौजी, अब चलत हई। अरे रहतिउ नाई बहिनी, काहे एकदम भागम भाग मचाए हयू? अरे भौजी, अब काव कही ले, हमरे लड़कन के यहाँ खाए पिए के बड़ी सांसती रहत है। कैसस के सांसती बहिनी, यहाँ खाब नाई मिलत? अरे भौजी, वहाँ दुकान ही बस चौराहे पे हमार घर बा, दिन भर इन्हन मैगी, चाउमीन, बर्गर और हऊ मोमोज, इहे कुल खावा करत हिन। 200-300 रुपया रोज इन्हन खाए डारत हिन। नाई, नाई बहिनी, तब तू अपने घरे जाओ, हमरे इतना बुताती नाई बा दादा कि हम 200-300 रुपया रोज खर्चा कर पाइब। 200 रुपया के हमरे रोज कमाई नाई बा, तो हम 200 रुपया खर्चा कहाँ से करब? अरे हम 20 रुपया नाई रोज खर्चा कर पाइब। अरे उहे तो भौजी, हमारे इन्हन के जियरो नाई लागत बा यहाँ, एकदम चटोरा होई गई इन्हन। अम्मी चलो। रुकी रहो, मैंने को उठा पटक देब, चलत हई। ये बहिनी, जब इतना खर्चा करत ही तो पहुना बहुत कमात होइहैं नाई? अरे हाँ भौजी, कमात हिन तो हइये। काव करत हिन बहिनी? अरे हमरे पालिश के दुकान ही बा ना। अच्छा। 300-400 रुपया रोज के कमाई होइ जात है भौजी, बड़े नीके जगह बा दुकनिया। ये बहिनी, तब की कहत रही ना, आ रही तो कहत रही सब्जी की दुकान लगाए है। अरे भौजी, लगावत रही ना, बाकी उतना फायदा नाई रहा सब्जिया वाले में, तमाम सब्जी की दुकान खुली रहा ना। अरे चलो, कौनो धंधा करे के चाही, पैसा से मतलब रहत है, ईमानदारी से कमाए चाहे जौन धंधा कइले। अरे नाई भौजी, हमरे कौनो चीज की तकलीफ नाई बा, वहाँ महरी नावती माजे धोए काम करे वाली लागी, हमें को काम थोड़ो करे पड़त है। अरे बहिनी, तू सगर दिना करत हियो काव? काव करी त, ये टीवी उवी देखी थे। हे जिज्जी, बड़कनुआ से कहि देउ पालिश के दुकान खोल ले तब बहुत मुनाफा होई एमहे। अरे बहिनी, करे तब तो। काव पालिश होत दुकनिया में? अरे जिज्जी, पालिश माने पेंट। भगती दखिनहा, पेंट का पेंट कही जात है कि पालिश कही जात है? अच्छा, ई बताओ बहिनी, काव पालिश करत हिन पहुना पालिशिया क दुकनिया पे? जूता पालिश करत हिन। जूता? अरे बहिनी, जो मनइवा गोड़वा में पहिरे रहत हिन, उहे जूतवा? अरे तब का भौजी, और कौन मेर जूता होत है? अही रे मोरी मैया, इहे तोहरे पालिश के दुकानी बा? कहो बहिनी, कुल मनइवे जूता ले ले आवत होइहैं, कहत होइहैं हमार जूता पालिश कइ दियो, तो पालिश करत होइहैं सबके गोड़े में का नाई? नाई, गोड़वा में के जुतवा नाई, जौन मुड़वा पहिर जाते जुतवा, वका पालिश करत हिन। मुड़वा पहिर जाते बहिनी, ये मुड़वा पे तो टोपी पहिर जाते, मुड़वा पे जूता हम नाई सुनन है, न देखे हई। नाई तो तोहरे सब का बकवाद करत हियो? अरे बहिनी, काहे रिसियात हो? तोहर बतिये वैसे बकात हो, हमरे 200-300 रुपया आवत है, मने पालिश कई के 200-300 रुपया आवत है, तो भाई तोहर ही बस के बात ही बाई कुली। जात ही हम भौजी, तोहरे सबके किहाँ आवे लायक नाई बे। आज के बाद जुगुरा अइबे नाई करिहैं अब। आओ चल पिंकिया, चल चली। बाप रे दादा, इतने दिन पे आओ तो इनके सब बाती में का गुझा निकारा करत ही। मामी, तू हमरे मम्मी गुस्सा दियाई दियो ना, आइब नाई तोहरे किहाँ अब हम। चलो ना, उठा पटक दे, ढेर ना बोलो। अच्छा जाओ ना, आयो जाओ। काहे भैया, तोहरे मम्मी क्यों लाठी मारी से? अरे हलिए चलिए तो पूछत रहने, रिसी ही पड़ गई। नहीं नहीं, अब हम आइब नहीं। अच्छा ना आयो हो, जाओ जाओ। अब कहियो नहीं आइब। देखियो दखिनहा, देख लिहन जिज्जी टकलाए हो, अपन वाली करत रहीन। देखियो बहिनी, कुछ कहा सुन गए, तनके भर में गुस्साई गई है। 100-100 रुपया धरे रहन, कह रहन लड़कवन का दई देब, मारे झार के गई तो जाए। ई तो कहे ने पहिले अपन पैसा कौड़ी और कपड़ा सपड़ा दई दिए रहन, अपन बैग में धई लिए रही हैं। हम कहन लड़कियों जइहैं तो जात के दई देब लड़कवन के। एतना किन्निहा है इनके लड़के, दाल छौंक दे तो कहिए कि एमे लहसुन छौंका बा है, मिर्चा डारा बा है, जीरा डारा बा, मने एकदम कुल चीजिया में नुकुसवे निकारत रहत हैं। अरे उ तो हइये जिज्जी, अपने जान सोचो कि केतना नीक बनाई दियो। आ जाओ बहिनी, अस मने जिउ कचाई जात है। बहिनी लोग तोहरो सबके भला अइसे ननदी हैं? आ नाई बहिनी, अस नाई होई, हमरो सब ननदी होई, लेकिन अस नाई है। जवन मिल जात है रूखा सूखा खा के किनारे होई जाई, तो हमरो सब, हमरो लड़िको। कौनो चीज हमरे सब नाई छिछियाए, न कहियो लड़िके, न हमरे सब। हे जिज्जी, गयू नाई पठवे, हमार बूढ़ा भदरा उठाई दिए कि हमार बिटिया जात रही पठवे नाई गई। हाँ, जात है, देखना, अबिन गए नाई हुई, अपने माई भेटाए गए हुई, ओसरो में सूती रही ना मैं। जइहे खाओ जिज्जी, कुल शिकायत करिहे बहिन। चलो दखिनहा, चलो तुम पठाए आओ। अरे काहे नाई चलो जिज्जी, चलो चली। अच्छा जाई भैया बहिनी लोग, जाई पठाए आई चौराहा तक, नाई वो खड़ती रिसियाई जइहे। राम जाने अइसन नंदिन से तो डेरिये लाग रहत, नंदिन अइसन मनइवन से। अच्छा जाते, वीडियो नीक लाग होई तो लाइक शेयर सब्सक्राइब कइ दिहो। कमेंटो में बताओ कि ऐसे तोहरो सबके घर के मनई बा क्यों। चलो जिज्जी बतुआना नहीं, नागी जइहे अब्बे। नहीं नहीं, चलो हाल देना, हाली हाली चलो।